से भीज गएन एकदम। कब से शुरू किहन बनावे का, बनावत बनावत ई जून होइ गए। कौनो देखाए नाहीं परत है कि चली खाई लेई, छुट्टी पाई जाए ना हूँ। ना बनवारी के पता है, ना बूढ़ा के हमरे पता है। ई कलुआ दहिजरा क पूत कान कहाँ चला गए। जीव अनिच्छा भय है, एक तो इतना गर्मी है, जान हर तहर करत है हिम बनावत बनावत। अब का करी, खनवा छोड़ के जाहू भरे के ना है। अब इस गोराई तो कौनो सुनी नाहीं पइहैं, लेकिन कौनो देखाई नाहीं परत है, हम गोरउई के परी। कलुआ, कलुआ, ए कलुआ, कहाँ चला गए? अरे कहाँ चला गए करेठवा? आग लगाए रहे, कब होई, कब होई, अब पता नाहीं है कि कहाँ चला गए। अरे बड़की जिज्जी, का चिल्लात ही तब से? अरे मोरी मैया, एहने सूंघते रहत ही। अगर जो घर के बगली से निकल जाए तो पता चल जाए कि कुछ बनत है जिज्जी के। और जान के नाई रहाइस रहत है, पता करे चली आवत ही कि देखी काव बनत है। काव कहत ही बड़की जिज्जी, मनई मन मा काव सोचे में बझानी? काव सोचब दखिनहा, देखत ही कुल बना के धरे हन, सेरान जात है। कलुआ कान कहाँ चला गए? नाहीं भय रहा तब तक आग लगाए रहा खाए खाए। अरे जिज्जी, थरिया में का गोल गोल धरे हो? अरे दखिनहा, ई भौरी हुआ। इहे कुल करत तो हम तब से बझान हन ही कुल मा। देखत ही भौरी बनायन, दुई मिया का चोखा लगायन, खिचड़ी बनायन। तब से तो मारे गर्मी के बूड़ी गयन। जिज्जी, दुई मेर का चोखा केतके केतके बना के धरे हू? अरे दखिनहा, एक ठो आलू टमाटर हुआ, एक ठो आलू भाटा हुआ। अरे जिज्जी, कौने खुशी मा इतना आइटम बनाए डारी हू आज तू? अरे दखिनहा, कौनो खुशी में नाहीं बनाए हन। थोड़ा हमरे कहीं ठंड मौसम है, भौरी चोखा बनाए डरती हूँ। कहीं टमाटर खरीद के दे दी, भाटा दे दी। अरे जिज्जी, तोहर भौरिया तो बड़ा नीक देखात है, कैसे बनाए हू? अरे दखिनहा, ई दूसरी मेर बनाए हन, बड़ा देर लागत है बनावत। अरे कौन मेर जिज्जी, हमहू बताई देती तनिका। अरे दखिनहा, बेसन डारे हन एहमा, लहसुन डारे हन खून के, मर्च जीरा, बड़ा आइटम डाले हन। अरे जिज्जी, ऊपर से तो नाहीं देखात कि कुछ डारे हुए एहमा। अरे दखिनहा, एहमा अंदरवा भई के बनत है, तेलम छाने के परत है। हमार बड़की जिज्जी, एक ठू बात कही, गुस्साबो तो नाहीं? हमरो मना कहत है चख करी कैसन लागत है। जियरा तो कहत है अब तोहरे ही किहाँ खाई पी तब्बे जाई घरे। कुल देख के कान कैसे जियरा चटर पटर करेला कि कब मिल जात खाए ली। ई तो पता रहा हमें कि दखिनहिया ऐसे करी। आई तो बिना खाए जाई नाहीं। कुछ बोलियो नाहीं जिज्जी? का बोले क दखिनहा, जब जियरा तोहर चटचटान है, बिना खाए जाबू नाहीं, तो खाई के जाओ। ए हमार बड़की जिज्जी, जियरा तो हमार खुश होई गए। अच्छा दखिनहा, निकाल दी थे, तू ही चेक करो कैसन बना है, हमरे तो कोई देखाई नाहीं परत हिन। अरे जिज्जी, हम ही पहिले कैसे खाई लेब, बूढ़ा भाई तोहरे खाबे नाहीं किही। देखत ही दखिनहा, बूढ़ा हमरे कहूँ देखाई परत ही भाई। ऑर्डर लगाई दी, एका एका बनाए डारो, अपना निकर दी कहूँ घूमे। अरे जिज्जी, तोहरे बूढ़ा तो हम देखे न है, आवत रहन ललका घर कोरिया जात रही। दखिनहा, बुढ़िया के हमरे एक आदत ठीक नाहीं है, जब तक हम सुबेरे खाना बनाई थे, तब तक दुई चार घर घूम आवत थी। अब ये आजा देख लियो, इतना आइटम बताई गई बनावे का, अपना निकर दी, ई नाहीं कहीं लाओ चोखवे लगाई देई। अरे जिज्जी, ई कुल बुढ़ियन का यह हाल रहत है, ऑर्डर लगावे का। तोहरे घरे कौनो नवाई नाहीं है। अरे बड़की जिज्जी, बूढ़ा तोहरे तो का आई गई तोहरे पीछे देखो ही। अरे मोटकी, तोर कुछ तैयार वैयार भय खाना पानी कि नाहीं है भाई? ई जून होई गए, खाए वाए नाहीं बोलाए एको दाई। और काव खाए बोलैबे? पाई जाबे केहू बतुआए के, तही छत पे बैठ के खाए का करे बोलैबे? हे बूढ़ा, जितने तोहार इज्जत करी थे, उतने तू बौरान जात हियो। अपने वाली चिल्लात रहबो कि हमरो कुछ सुनबो? का मोटकी, का सुनावे के बाकी है? सुनाओ, तोरा सुन लेई हम। एक घंटा से खाना बना के गोरी थे, पता नाहीं रही केहू का, तो केका बोलाए लाई खियाई देई? तोहरे सबके घर दुआरिये दिए से नाहीं फुर्सत रही, तो का बोलावे खाए पिए का? कि तो हमहू छोड़ छाड़ के चली आई कुल, चाहे खनवा कुकुर जुठारे चाहे बिलार। करे मोटकी, ते हम्मे आइब जाब निहरबे? तोरे चलते हमार आइब जाब बंद होइ जाए कहूँ? ते हमार आइब जाब रोक देबे? हम आइब जाब नाई निहारी था, लेकिन खनवा खाई लिया करो तो घर से डोला करो कहूँ। हम अगोर नाई पाइब हीं बैठ के। हाँ मोटकी, सही कहे। अरे तोरो तो दियर होत होई घर दुआरिया दिए खत्ती। हे बूढ़ा, तू सत्यार घर दुआरिया दिया थू, हम काम ओरवाई ली थे तब्बे जाई थे कहूँ। हमार जीवन इच्छा ना करो, आओ निकाली थे खाई लियो। अच्छा मोटकी, कुल छोड़ तै बताओ, ई कटोरवा में भर के काव धरे है? कहाँ अम्मा, ई कटोरवा में तो तेल हुआ है। अरे ई कैसन तेल हुआ है, कटोरवा में भर के धरे हो? अरे वो भौरिया छानन है, जरतुआ तेल हुआ है, और कैसन तेल हुआ है? अरे मोटकी, यह 10 ठो भौरी छाने है, किलो भर तेलवे छोड़ दिए, सारा तेलवा फूक के धई दिए। अरे अम्मा, ये तुम्हें किलो भर तेल देखात है, पौवा भर तेल बा। अरे मोटकी, तोरे आँखी नाई लागत है कौनो सामान। दादा, अबही कलिहे पेरा के लाग धरेन है, सारा तेलवा मोटकी फूक डाइस। ठीक है अम्मा, हम तेलवा कुल फूक डारी थे, तो आज से तू ही बनाई अब। मेर मेर के खाहू के चाही और तेलवो ना लागे। अरे मोटकी, हम खाना नाई बनाए हन कहियो? बड़ी बनवैया भई हो, हम नाई बनाए पाए, बनाए दियब तो अंगुरिया चाटत रही जाबो। तो ठीक है, आज तो बनाए दिया ना, अब बिहान से बनायू और अंगुरी चाट चाट पेट भर लियो। अरे ई मोटकी भैंसिया बहाना में तो हेरत ही, कोनो बहाना से छुट्टी पाए जाई, खाना ना बनावे के पड़े। अरे जिज्जी, काव दूनो जनी लड़े लागियो दादा? अम्मा इतना कही दी तो का बहुत बड़ी बात होई गवा? अरे दखिना, एक दिन का नाई है, ऐसे चाहे जौन चीज बनावे कह दिया, ओकरे बाद यहाँ आइब लगाई दी है। अच्छा जिज्जी, ये कुल बात छोड़ो और दियो अम्मा खाए। और काव खाब, करकच पहिले में होई गवा। लागत है ये दूनो जनी झगड़वे करी हैं, भौरियो ना खाए के मिली। जौन सोच का आए रहन, लागत है वैसे जाग परी। कौनो मेर सानित करी दूनो जनी का, तो हमहू खाक पाई जाई, नहीं तो जिभिया ऐसे चटरे पटर करत रही जाई। हे बड़की जिज्जी, गुस्सा दियो थूक और दियो अम्मा खाए वाए, हमरहू सब खावा पिया जाए। हाँ हो दखिना, सही कहा थी तू। चलो खाओ अम्मा, रिसियाओ ना। का करी, हमरो गुस्सा लाग रहा, तब से गर्मी में परेशान रहन, तो दुई चार बात बोल गए हमहू, माफ करो, चलो खाओ। अच्छा चलो, कहा थी तो निकारो, चलो खाई ली था।